चल, अब आज बढ़िया अपनी साली साहिबा से मिलबे, इतने दिन बाद ही मौका आवा ससुरारी जाए का। हाँ, नहीं तो कहिया सोचित रहन, सोचित रहन, कहिया जाए का मिली, कहिया जाए का मिली। मोटकी अपने आपै तैयार होइ गए। का या भुनभुनात वहीं बैठी? चले रहा हाली हाली, अम्मा से मिले का है। अतने दिन होइ गए, 6 महीना, 6 महीना बाद ही जाए रहे, जब तक कहूँ ना, जब तक नैहरे नहीं घुमावत हो। अरे टेंशन ना ले मोटकी, हाँ, जतना जल्दी तोहिका परी, वैसे ज्यादा जल्दी हमका परी हमारे ससुरारी जाए का। ई का है बतलात हो? अरे का है, मतलब कि साली साहिबा से नहीं मिलेन, सास से नहीं मिलेन, साले साहेब से नहीं मिलेन, बहुत दिन होइ गए, तो हमहू के तो लागत है कि हमारे ससुरारी वालन से हमका मिले का चाहिए। लागत गाड़ी में तेल वेल नहीं भराए का, तो जल्दी जल्दी पहुंचा तो नहीं ना। अरे पहुंचाई तो अबहिन तोहिका देख, टेंशन ना ले, अबहिन 1 मिनट के अंदर बस आवइन वाले हन तोरे गाँव। हम तो का कही तो मोटकी, अब जावे जात हो तो 8-10 रोज रुक के ससुरारी में यहाँ आवा जाई। हाँ, वैसे 6 महीना पायन है, अब कम से कम 8-10 रोज रुक लीन जाई, तो फिर 6 महीना की छुट्टी होइ जाई। 8-10 रोज नहीं तो हुआँ 5 रोज। आजे चलो, काली एक रात रुका जाई आज, अब काली चला आवा जाई। हाँ, ड्यारा थोड़े डायरेक्ट ससुरारी में है, नीक नहीं लागत है। घर के दमाद रहे ससुरारी में है, घर जमाई बन के। चलो अच्छा ठीक, हम तो कहते रहना 8-10 रोज रुक लिए, तो नैहर हुआ तो वहीं कराई मौका, जब मन हुआ था तब। चले रहा हाली हाली। हो रील बनी मंदिर पै नेट कै जीजा जी, बुलेट पै जीजा जी, बुलेट पै जीजा जी। रील बनी मंदिर पै नेट कै जीजा जी, बुलेट पै जीजा जी, बुलेट पै जीजा जी। आज हम बढ़िया बढ़िया पहिरे हन फिराक हाफ कट वाली बाजू के। हाँ, यही का रील बनौबे यहाँ पहिर के तो फेमस होइ जाबे, फेमस। गुटकी, ए गुटकी, अरे खाना वाना निकाल दे यार ये। अरे अम्मा तो और रील नहीं बनावे देती। अब हम रील बनाइत है, थोड़ी देर बैठ जाओ ना आओ। रही जा तोहिका हम रील बनवाइत है, देखो बहिन बतावे तोहिका। अरे बाप रे बाप, लागत है अम्मा आवत, भागी जल्दी से हियाँ से। अच्छा अम्मा आई तो खाना दिया, रही जा। अच्छा, एक तो बड़े मुश्किल से हाफ कट वाली बाजू के पैसा जोर जोर बढ़िया लइके आन ना, व्हाइट व्हाइट ड्रेस। हम कहन ना, ए पर रील बनौबे तो बढ़िया फेमस होइ जाबे। ई अम्मा तो और का जनी कहाँ से बनावे नहीं देती। अरे ई कौन बिटिया फिराक पहिने खड़ी? चला आई गए ना अपने घर है, देख के मन एकदम जियरा एकदम गदगद होइ गा, जुड़ाई गवा। अरे तो अम्मा बहनी खड़ी, गुटकी, ए गुटकी। अरे वाह, साली साहिबा तो हमारी एकदम हीरोइन लगती, हीरोइन ई ड्रेस मा। ई तो साली साहिबा ही। अरे दीदी तुम कहिया आई, जीजा तुम कहिया आई? नमस्ते दीदी, नमस्ते जीजा। अरे आवत कि नहीं रे, खाना निखारै? ए अम्मा दौरी आओ पहिले। हाँ, ऐसा सरप्राइज तुम्हारी खातिन, देखिए तो तुम्हारा भूख प्यास मिटी जाई। कौन सरप्राइज कैसा? अच्छा आई था। अरे साली साहिबा, ऐसी बतलाओ, तुम्हारे जीजा आए हैं। शुरू कर दिया तुम अपन छरछंदई। चुप्पे बैठ रहा ना, यही पर से ढकेलब तो दुई माटी मुरकुला खइहा बहिन नीचे। अरे चुपा रहा, अरे चुपा रहा मोटकी, तो अपनी बहिनी के सामने हमार बेइज्जती कर, कौनो कदर नहीं ससुरारी में। कि तन से ठीक ढंग से रहा, लइके तो आयन तुमका, आ नहीं बतौबे तुमका अच्छे से हम। अरे चार बात सुन लिया तब बहिना चली। हमार साली साहिबा देखो कैसे हीरोइन बनी खड़ी, बढ़िया ड्रेस व्रेस पहिरे। अरे अम्मा जल्दी दौड़िया, का करत है? अरे जल्दी दौड़िया, दीदी जीजा आए हैं। दीदी जीजा आए हैं? अच्छा आई थे। अरे हाँ, ये तो हमार बच्ची आई है। अरे कैसे रही हमार बच्ची, आए उतरिया भेटाई लई, बहुत दिन बाद ही आई। अरे बहुत दिन बाद ही का है अम्मा, हमारो मिले के मन करत रहा। आवा बच्ची आवा, भेटाई लई, बहुत दिन बाद ही आई हमार आँखी के पुतली। अरे भगवान, ये परसिया तो कतनी नीक लागत है दीदी का। ये साली साहिबा, आ इधर हम तुम बतलाई लीन जाए। इतरक पर्स चाही का तुमका? इतरक पर्स चाहे तो हम खूब पर्स तुमका देवाई दई, पर्सन के कमी नहीं ना, लेन लगाई दिया बस साली साहिबा। हरी मोरी बहिनी, हरी मोरी बच्ची, कितने दिन पा आयो रे। आहा। हरी मोरी अम्मा, हरी मोरी अम्मा, का करी, बहुत काम धंधा रहत रहा। आहा। चली आवा करा बच्ची, जल्दी जल्दी चली आवा करा। आहा। अरे जीजा, बहुत नीके पर्स दीदी, कौने बाजार से देवाया? अरे साली साहिबा, तुम टेंशन ना लियो, पर्स का तुमका हम जौन कहिया जौन देवाई दियाबे। हाँ, अब की हमारे साथे चलिए तुम हमारे घर। अरे जीजा, हम तो जाए तैयार होइ जाबे, अम्मा, अम्मा जाए दिए तब ना। अरे मोरी अम्मा, चला भीतर बैठा चले अम्मा, पियास बहुत जोरन से लागी, थकी गयन, पानी वानी दिया चले। हाँ बच्चा, चला बैठा चला। अरे गुटकी, चल पानी वानी दे चला दीदी का जीजा का। शुरू होइगा तुम्हार पंचन का, जाए दिन तुमका सीधे रहे, ज्यादा छरछंदी करे के जरूरत नहीं हमरे हियाँ मइके मइहाँ। चला, बाइक पे यहाँ बैठे बैठे मोटरसाइकिलिया पे बतलाई ले रहे। चल गुटकी चल, पानी दे चला, तोहू यहाँ का खड़ी अपने जीजा से बतलात। ये दीदी काहे का गुस्सात है? चली तो दीदी तो और, अरे जीजा आए इतने दिन बाद ही मिले, हम कहन मुलाकात ही कर लेई। अपना का अपना मोटकी ठीक ढंग से नहीं बोलत घर में, और ना हियाँ, हियाँ साली साहिबा से नहीं बतलाई दिया। या गुटकी चल दे, चल चुप्पे घर चल, घर चल, नाश्ता पानी चाह बना चला, चल। यहाँ आई है, आई दमादो के, ई दमाद का का बताई, पाहुन के, जय बार आवत, जय बार वही साली साहिबा के लगे बतलाए में घुस जात है। कहू के हालचाल ना पूछी कि अम्मा कस हौ, बप्पा कस हौ, कहू के हालचाल से मतलब नहीं, बस वही सालिन साहिबा से मतलब रखत। चल रे, चल रे, नहीं तोइका बहिन मरबे गुटकी। अरे जाइत है अम्मा, काहे चिल्लात? तुम गाड़ी पर से उतरिहो कि ना उतरिहो कि हियाँ खड़े रहिहो गाड़ी न पा? चला, चला, अच्छा, तुम पंचे चला जा, हम आइत है गाड़ी में डिग्गी में मिठाई उठाई जौन धरे हन निखार के लइके। आ तुमका हम फिर एक बार समझाए देइत है, नदीगाड़ू, ठीक से रहे, ठीक ढंग से, कौनो शिकायत ना मिले के चाही, नहीं बताई दिया बे, ती संभारी के रहे हो, आ नहीं जानी गन जो कहूँ छरछंदी करब, तो फिर तुमका हम छोड़ब ना। अच्छा, चलो, चलो मोटकी, चलो। ये भगवान, ना तो अपने घर में चैन है, ससुरारी मा आओ कि दुइ रोज अच्छे से रहो, ई मन बहल जाए साली साहिबा के साथ बातचीत करके, तो यहियो नहीं बतलाए दिया। लेकिन अब तो हम कसम खाए के आन, अबकी तो हम अच्छे से बतलाए बतुली, तब्बे जाबे, दो चार छह रोज रुक के जाबे। जब तक दो चार रोज, जब दो चार रोज बतलाए ठीक ढंग से ना लिया साली साहिबा से, हाँ, जब भी अबकी जाब ना ससुरारी से। रील बनी मंदिर पै नेट कई जीजा जी, बुलेट पै जीजा जी, बुलेट पै जीजा जी। अरे लया गुटकी, चाय वाय बन गया होला, दिया सबका। लाइत है अम्मा, लाइत है। खा लिया चारा वारा, खाई लियो जल्दी जल्दी, अबे घास ले आओ बे। साली साहिबा, कहाँ हो? अरे जीजा, हियाँ का करत हो? अरे साली साहिबा, तुमसे बतलाए खातिन त हम ससुरारी आयन, आ तुम हमसे दूरी दूरी भगतू है। अरे जीजा, कैसे मजाक करत, कैसे बात करत हो? अरे साली साहिबा, तुमसे बतलाए खातिन आयन, तुम भागी जातू, पछरत चली जातू है। अरे जीजा, हियाँ चले जाओ, नहीं दीदी आई जाई त बहिन तुमहू का मारी, हमहू का मारी, जानत नहीं दीदी का गुस्सा। अरे यार, दीदी का मारा गोली, हाँ, नहीं तब। जौन काल तुम ड्रेस पहिने रही ना साली साहिबा, जौन फिराक पहिरे रही उज्जर उज्जर वाली, हाँ, हाफ बाजू वाली जौन कट वाली, वह बड़ी नीक लागत रही तुम्हारे ऊपर, एकदम हीरोइन लगत रही, हीरोइन। अरे जीजा, वो हम ऊपर लाइन से मंगायन रहा है। ऊपर लाइन से? ये ऊपर लाइन का हुआ साली साहिबा, समझा नहीं ना। अरे जीजा, जौन मोबाइल में यहाँ जौन है कि ऊपर लाइन से बुक करी जात है। ओ अच्छा अच्छा, ऑनलाइन वाली। हाँ हाँ, वह जीजा, वह। अरे साली साहिबा, वह फिरकवा पहिनतू का, ई सलवार सूट दुपट्टा ई सब पहिर लिहो गाँव देहात की तरह? अरे नाही जीजा, हमार अम्मा कहिस कि आज जीजा वीजा हवई, सूट सलवार पहिर लिए, ई बीत की फिराके विराके ना पहिरा, नहीं मरबई। सुबेरन धमकियाए दी जीजा, नहीं हमार तो पहिरे के मन रहा। एक और नीली नीली ड्रेस लइके आयन है जीजा, लेकिन अम्मा जौन है कि चिल्लाए लागी नहायन धोन सुबेरे, तो तही खातिर नहीं का पहिरे के परा सूट सलवार। नहीं तो हम बड़ी फैंसी है ना जीजा हो, हम ई बीत की ड्रेसे नहीं पहिनत गावन वाली सलवार सूट, हम तो फिराक इराक पहिनी, जींस टॉप पहिनी थे। अच्छा साली साहबा, एक बात बताई? बताई एक बात? कहा तो एक बात कही, बहुत दिन से मन रहा है कि तुमसे अपने दिल के बात कही। अरे कहा जीजा, काहे शर्मात? जीजा साली में है कौन शर्म? अब दीदी नहीं कह दिए जौन कहे का। ये साली साहिबा, कहू से बतायो ना। देखे तो जाए कहाँ गए हैं, आवे भला तैयार खड़ी हन, का जानी कहाँ गए। हम पहिलवा कही दीना रहा कि राती भरी रुकियो आ सबेरा में चला जाई घर का, का जानी कहाँ बिले माना होई गए हैं। का सोचे लागी साली साहिबा? अरे कुछ नहीं जीजा, कुछ कहे ना कहे सुने, कुछ जरूरत नहीं ना। हमका लागत हमार दीदी आवत जैसी आवाज पीछे से आई है। अरे साली साहिबा, कतना डेरातू अपनी बहिनी कइहाँ तुम? हाँ, बहिनी तो तुमका खाई जाई। अरे नाही जीजा, हमका अपनी दीदी से बहुत डर लागत। हम बचपन से अपनी दीदी से डेराइत है। हम जाई जाई हियाँ से, तुम हियाँ खड़े रहा। कहाँ का गया हो? अरे चला का नहीं न का? का जानी कहाँ का बिले माना होई गए। ये बाप रे बाप, भागो जीजा, दीदी आई गए। देखा नदीगाड़ू, हियाँ खड़े हम हुआँ तैयार होई के बनाई दे कि चलें चलें, गाड़ी स्टार्ट करें, चलें अपने घर, और हियाँ बतलाए में जुटी हैं। अरे यार, दुइ रोज कान तो तुमहू साली साहिबा से बतलाए नहीं देतू का, हमरे पीछे लागी? अबे दुइ एक रोज और रुक लियो का साली साहिबा? अरे हाँ दीदी, रुकतू नहीं जीजा, कतना मनु है तो। अबहिन तुम्हारा गुटका झोटाना पकड़ पकड़ मारब, और तुम्हारा मारब, दुई जन का बहिन लड़ाई लड़ाई यही नदवा मइहाँ बहिन खोस खोस मारब। नहीं चल दिया चुप्पे घरन का। अरे नाही दीदी, हमका ना मारे, हम जाइत है। हमरे पाछे पाछे जीजा आ रहा, हम तो यहाँ चारा देते रहन भैंसीवा का। अरे का साली साहिबा, हमका फंसाए दिया बहिन, लतियाई दई हमका या। भैया फंसाओ जीजा तुम, हम जाइत है। कैसा तुम खड़े, तुमका नहीं जाए का है? अरे हम का कहते रहन मोटकी, यह दुइ चार छह रोज रुक लीन जाते, फिर अत्ती जल्दी अउ जाब ना होई, फिर खेती पाती में हम रमझेला में पड़ी जातो हूँ, कहीं फिर को लइके आई, को लइके जाई बार बार। दुइ चार छह रोज लगे रुकी ले। तुम्हारा तो दिमाग वही हमार बहिन बसी, हमका ज्यादा दिमाग ना खराब करव। तुम यहाँ ससुरारी में रुकी के कोई का हाल चाल लिए नहीं आया हो, तुम खाली हमारी बहिनी के चक्कर में आए, तुमका हम बताए दे, लतियाए दे अच्छे से। कैसा तुम यहाँ आए के हमारी बहिनी का बिगाड़त हो, हैं? बता, समझ में नहीं आवत तुम्हारे। अरे, ई काहे करत मोटकी? छोड़ दे, हमका छोड़ दे, नहीं गिर जाबे। अरे, बचावा हो सासू, अरे, बचा लियो सासू, साली होरी, बचा लियो, देख लियो तुम्हार बिटिया सासू अम्मा कस करत है। ए दीदी, का करत? जीजा छोड़ दे, ई का करत है? बता, हम जीजा का मारी तब तोहू कहिया बे घुसिया घुसिया लातन घुसन मारिस, जौन करिश्मा करिया है। अरे, बचा लियो साली साहिबा, नहीं मार डारी है पटक के, ई डाइन है, डाइन। अरे, रह दे मोटकी बिटिया, छोड़ दे, दमदे कहिया। अरे, काहे पहनवा कहिया इतना टांगे? छोड़ दे रे, छोड़ दे। पाइ गए प्रसाद, दुइ चार छह रोज रुकिहैं, दुइ चार छह रोज के मजा हम दई तुमका बहिन। ससुरारी में बड़ा नीक लागत जब। हो यार, आए दे मटकी, फोड़ फाड़ डारे। अरे सासू अम्मा, हमार दवाई दर मत कराओ, हमका बैठाए खवाओ अब चार छह रोज। बैठाए खवाओ, देख ले तुम्हार मटकी बिटिया कौन हाल बनाइसी हमार। काया करिया रे बिटिया, ई बीती दमदे का मारे का चाही कहूँ। ए अम्मा, दमाद अगर ये बीत के निखर जात, उनका यही बीत मारे का चाही। इतना न मारी यही का ना, त औ यहू जौन है कि ऐसी वैसी, ऐसी वैसी छुछुआवा करे। तब कहाँ पीटा जात हमसे खूब। ए जीजा, उठो, ज्यादा चोट वोट लाग गए का जीजा? उठो, उठो। अरे साली साहिबा, तुम्हारी चक्कर में हमका मोटकी गिराए गिराए मारिसि। हमार जीजा के नानी अबहिन तुमहू का बताई था। अरे हम भाग ले नहीं, हमहू पिटाई जाबे। अरे कहाँ का जातू साली साहिबा, हमका उठा के लइके चलो जहाँ का चलो। देख लिहा अम्मा, यही खातिर नहीं कहा मारी थे, यही खातिर नहीं आदतिन मा। मेहरिया से ना कहा तो उठा के लइके चलो, साली साहिबा उठा के लइके चले यही का। अरे तुमहू तो दमदाऊ, चाहे जतना तुमका समझाए पाहुन, तुमहू वही बीत के काम करत।